अरे तनी हाली हाली चलाओ, तू तो बिल्कुल इन्ने रेंगावत हो, जान पड़त है बैलगाड़ी आए। अरे ऐसे चलिहो तो पहुँचा जी एक वर्ष बाद। काहे तिल्ली ऐंठी जात है का? काहे तिल्ली काहे ऐंठी जात है? जब ऐसे चलावे के रहे, जब यही मेर रेंगावे के रहे, तब इससे बढ़िया पैदल नहीं रहे, मोटरसाइकिल के कौन जरूरत रहे? अच्छा, तो तोरे कहे के मतलब यू है कि ले जाए कोनो ट्रक सड़क में घुसेड़ दी, बस पापड़ होई गए वही तरह। चाहे पापड़ हो जाओ, चाहे मर जाओ, का कोई का लेके गई हो? देखो भैया, देखो, मेहारू कहिया आपन मर्द कभो नीक नाई लाग, और ओके जीजा मेर के मर्द दुनिया में और कोई हो ही नहीं सकत है। एक बात ध्यान दे के सुन लियो, कान खोल के, दुनिया के बारे में चाहे जौन बतियो, लेकिन हमरे जीजा के बारे में एक शब्द ना कहो, बताए दीत है, न हमसे बुरा कोई होई ना। हाँ, हाँ, जानित है बड़ा उज्जल है सार तोहार जीजवा, छिंदरा राज भरे के। हम एक बार नहीं, हजार बार कही सारे कहिया, उ छिंदरा नहीं सार, महा छिंदरा है, कमीना सार। कहे तोहार बहिन बिटिया तकई है का, तो हमार जीजा छिंदरा है? हमरे जीजा कहिया आज तक कोई कही नहीं पैसे, और तुम्हार अतनी हिम्मत हो गई कि हमरे जीजा कहे छिंदरा कहे हो? हाँ, हाँ, वो ओबामा तो आए सार, वो का सारे कहे कोई कुछ कही पाई? हाँ, हुए ओबामा। तो ठीक है, ओ का, लेकिन भगवान से एक शुक्र मनायो कि हमरे हत्थे सरऊ कहूँ चढ़ न जइहें, नहीं तो, नहीं तो का, का कहियो हमरे जीजा के? उनका चोदऊ कहिया, जब मिल गे कौनो दिन रंगे हाथ, तो उनका सरऊ कहे पिपरमिंट के टंकी महिया भर के तक नीचे से लूका दिखाई देब, बस सारी हेकड़ी निकल जाई। कहे रहो तुम हमरे जीजा कहे ऐसे अंड बंड शब्द, पहुँची नैहर तब तुमका बताई। का बताई हो नैहर महिया, किसे बताई हो? तुम खाली करे रहो ऐसे कबिलाए। देखो पहुँचते पहुँचत दीदी से न बतावा तो कहो। को दीदी तुहार? अरे ओके तो बातें ना करो, वह तो और नंबर एक के चिल चोथी है। तुसे तरेन तरे, हमसे तरे तरे का? हम ओके मेर के ससुराल में पेट जियाई थे परे परे। काहे पेट काहे जियावत है? हमरे दीदी घरे दाना नाई है का? जानी थे कतरी बड़ी धन्ना सेठ है वा तोहार दीदी। आज एक हफ्ता से ऊपर होइगा है होली हुए, और अपने मर्दवा का लिहे अभी नैहरन में परी है, और बात करत हो 56 टका के। ऐसी वैसी पेट जियावत घूमत है, अब बात करिहे तो जान पड़े कि महारानी जोधा बाई आए। पेट जियावत है हमार दीदी जीजा कि हमार सहारा देखत है। होली पर हमका लइके काहे नहीं गए रहे रे? हैं? काहे नहीं लेके गए रहे? अगर हमका लेके गए होती वही से तो हमार दीदी जीजा हमसे भेंट कर लिए होती तो अबले कब नहीं चले गए होती। हमारे सहारा देखत है, यही मारे अभी तक वो हमरे सहारे बैठ है। यही गुनन से लइके नाई गए रहन होली पर यहाँ तुमका नैहर कहिया। हम जानित है, हम जानित नाई रहा कि वो छिनरवा सार आई तो तुमसे मिले बगैर सार जाई ना, यही मारे हम लई नाई गए रहन। To do do, to do do, to do do, to do do. कौन आए सार बेमौके फोन लगाए देस? यही सही सारे फोन लगाए रहे, मारा जात है सार। हेलो। हाँ, हेलो। कौन बोलत है? अरे सार गइबहा के औलाद, हमार नंबर नहीं सेव किया है का रे? हम तोहार साढ़ू न होए बोली थे, आवाजो नहीं जान पावत है। ए, शुद्ध जबान निकारे, गारी न दिहे, नहीं तो धुरचट गारी देब। हाँ? ऐसा है, ज्यादा कबिलाई न छाटो और तनी पहले बतसिया से बात कराओ। कहे बतसिया से कौन बात करे है? जौन बात कहे है तो हमसे कहो। कहे कोनो जरूरी है कि हर बात तुहिन से कही? तो ठीक है, ना जरूरी है तो का बार बनावे कत्ती फोन लगायो, काटो। अरे ओ सांगर साढ़ू, सारे फोन न काटे, पहले बतसिया से तनी हमार बात कराई दे। बतसिया तो नाई है इत्थे पहिया। कहाँ है बतसिया? घरे। और तू कहाँ है? हम तो ससुरार आइत रहे। और बतसिया का साथे अपने नाई लाए? ओकई कौन जरूरी है, हम अकेले आइत है। तो अकेले हियाँ का करे आवत हो? भिंडी भौरे आवत हो, चोदू नहीं के? जीजा, ओ जीजा। हाँ, हाँ, बतसिया, तू कहाँ है? यू तो सार कहत है कि मने बतसिया घरे है, तबे तोरो आवाज आवत है। नहीं जीजा, ई झूठ बोलत है, हम इनके साथे नहीं थे, वह नैहरे कहीं हैं। तो काहे इतना रोए रोए बोलत है? कौन दिक्कत आई गई तुरे ऊपर? का बताई जीजा, का बताई? काहे, का होइगा बतसिया, का होइगा? अरे हमसे तो बताओ। आज बहुत झगड़ा भा है जीजा, ये हमसे बहुत झगड़ा किहिस और तुका बहुत गरियाइस। का कहिस ससुर वाला हमका? ए जीजा, हमसे कहत है कि तुहार जीजा मने नंबर एक के छिनरा है, वही मारे मने नैहर जात अपने जीजा से मिले। आय रे सांगर साढ़ू, तू सारी हमका इम्मेर कहा है, तोर अतरी औकात होई गए? हाँ रे सारे, तुका कहा है, तू तो सारे नंबर 1 के छिंदरा हइये है सारे, तुका कहूँ डराई थे का, हैं? देख लो जीजा, देख लो, तोरे सामने तुका गरियावत है। बतसिया, हेलो, बतसिया। हाँ जीजा। तू रो ना बतसिया, रो ना। भाई, इका सारे का कोनो मेर के लिहा है नैहरवा का अपने साथे। इका सारे के लाया तब ये सारे का खूंटा में बांध के तक इका बरियाता सुकेली, तब इका मुराही ढील होए। हाँ जीजा, ऐसे करियो तब हमार जीव हरियर होई। तुम सरऊ हमका बरियाता सुकेली हो, ससुरार मा परे परे सरऊ पेट जियावत हो दोनों परानी, अब बात 56 टका के करत हो। आई थे तब बताई तुमका, हम खुदे तुमका बताइबे। टांग पर टांग धइ के फाड़ न डारा तो हमारो नाम मूसर चंद नाई है। चल सारे अब फोन रख, अब हुएं पहुँची तब भी हमार स्वाद हिसाब होए। तुमका तो बतैबे जब नैहर से लौट के अइबे तब, बहुत अपने जीजा से हमार शिकायत करत हो। पहिले चली तनी कोनो भट्ठी देखी, पहुँचे से पहिले तनी दुई चार पौवा लगाए ली, तब इनके चोदू के सामने जाई। तो ये भैया लोग, अब हम अपने ससुराल जैसे अपने साढ़ू से निपटाए, और आप लोगन से एक गुजारिश है कि राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ सब्सक्राइब कर लिया जाए, ताकि और जौन आगे हमरे जौन अब्बे ससुराल में बीती है, उमा अगली वीडियो में तिमा तुम सबे जान पइहो कि कौन मेर मार भवा है। और ये वीडियो का लाइक भी कर लियो और शेयर भी कर लियो। हाँ भैया बहिनी, अब कमेंट करके जरूर बतावा जे कि कस लागे या वीडियो।